खुश रहा, जिया नीके रहा। और कहा, भले बाटिउ? हाँ भौजी, हम तो ठीक है, तै भले है? पतोहिए सब ठीक ठाक हैं, बाल बच्चे सब सुखी हैं कि नाय? हाँ हाँ बहिनी, सब एकदम चकाचक हैं। त कहा बहिनी, केतुक ताईं फोनवा करी हो? ए भौजी, कहत हई ना कि गोहूँ वहूँ दाइन उठा बाटे, अब भूसवा धई उठा, कटिया बिनिया सब खतम होइ गई बाय। हाँ हाँ बहिनी, कटिया बिनिया खतम होइ गई। कहत हई भौजी कि टहली वहली छुट्टी मिली बाटे, ये सेती खलिए बैठी रही थी। सोचत हई चली आई दुइ चार दिन का नैहरे, अपन टहर घूमी आई, तोहरे सबसे मिले बहुत दिन होइ गवा, अब मना लागत नाई ना, बड़ी जोर मोह लागी बा, आई सबका देख सुनी जाई। अरे बहिनी, तुहू यही गर्मी में का जनी का फनानी है, चुपाई मार के अपने घरे दुआरे परी रहा नंदोई के लइके, का हियाँ अउबू दौरी? जा भौजी, ऐसे काहे तै कहत है? का रे भौजी, हम भारू होइ गएन तहीं का? अब आई दुइ चार दिन, हमरा जीवान होइ जाए, नैहरे घूम टहर ली। हे बहिनी, जे नवा नवसर रहत ओकरी ताईं नैहर रहत है। तू तो पुरान धुरान होइ गयू, ससुरैतिन होइ गयू। अब का दौड़ दौड़ नैहरे आवत हू कूद कूद हरदम? का रे भौजी, पुरान होइ जाई चाहे नई रही, नैहर तो नैहरे हुए। का बहिनी झूठे अफनानी हयू? चार ठू लड़िका बच्चा होते, नंगाते कि माई चला नानी खिया घुमाई लावा, छुट्टी भई बा, चली घूम टहरी आई, तब तिनची नीकौ लागत। आ तोहरे लड़िका न बच्चा, तब्बो मार तू हरदम कूदी रहत हू, नैहरे पहुँची रहत हू। आवा, आवा ना बहिनी, वहीं अपने घरे रहा, अपन करा खा। नाही भौजी, ढेर दिन से हमरे बहुत जोर माया लागी बा तोहरे सबके, ढेर दिन से आई नाही, हमार मन लागत नाही ना, हम आउब दुइ चार दिन की ताईं। ए भौजी, जानत है, तोरे मारे के नाती पोता हैं, और दुइ ठो पतोह हैं, आउब तिनची हमरो जीवान होइ जाए, लड़कन बच्चन में खेली रह लेबै। ए बहिनी, का बहू झूठ है, वैसे हमें जाए के बा दवाई का, हम घरे रहबै न करब। अरे त का भा भौजी, तुहे दवाई जाए के बा, तू जाए दवाई ले आयु, तोहर पतोहिए त रही है, तोहर नतिये पोतावे त कुली रही है। नाही बहिनी, रहे दिया, आवा, आवा, कहीं अपने घरे दुआरे रहा। हे नाही तो का जनी का बाबू, अन्ना से ही घामे में। अरे भौजी, घामे में चिंता नाही ना, हम चली आउब। नाही बहिनी, आयु, आयु ना, रहे दिया, आवा, आवा, जानी फालतू का जनी का परेशान होबू। कोनो धरत है, और आयु, आयु ना। ए नाही तो, बुढ़ाई गई, आ हरदम कूद कूद नैहरे पहुँची रहथिन। एक तो एक्को लड़िका न बच्चा, तब्बो का जनी का हरदम शौकियान रहथिन नैहरे आवे का। ए नाही तो, आवे हमरे जीव का सांसत करें। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। बड़ा नीक लागे हो, बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। तोहार हई सरहज, हमार हई भाभी, तोहार हई सरहज, हमार हई भाभी। लड़िकन के लागे मामी राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। कहेन अपने भौजी से कि आवत हई दुइ चार दिन का नैहरे घूमे टहरे। हमार भौजी कहत बा बहिनी रहै दिया आवे का। बतावा, एतना दिन से नैहरे नाई गई बहिनी, सोचत रहन चली नैहरे सब घूम टहर आई, सहेली वहेली से मिल आई, अपन पुरान भौजाई वौजाई हैं उनके सबसे मिल आई, दुइ ठो लड़िका बच्चा हैं घर में, भौजी के हमार पतोहिए हैं, सबका देख सुनी आई। तवन हमार भौजी कहत बिया, "रहै दिया बहिनी, का अउबू?" अरे हमार नैहर हुए, काहे ना हम अउबै? भौजाई हमार त सदै कंजूसही हुए, ओके त बस चलै ना, त कहियो ना कहे बहिनी चली आवा। लेकिन बहिनी हमारे जियरा नाई मानत, चलत हई सबसे मेल भेंट कई के दुइ चार छह दिन रहबै, अपन हमरे भौजाई के पतोहिए बनइहैं नीक नेवर, खाबै पीबै, उनके सबके लड़िका बच्चा खेलाउब, वही लागे आउब फिर। का जानी कहाँ भगवान लुकाए के बैठाए हैं। हमहू चार ठो लड़िका बच्चा देहे होते, त वही में हमहू भिरान रहित, तब कहाँ हमका मौका मिलत नैहरे आवे का। अरे मोरी मैया, एतना मिनहा केहक बादव बहिनी, होत देखा, झोरा झंखड़ी लइके चली परी हैं। का बताई, इनका त देखिन के हमार देहिया सुलुगि जात है। केतना मिनहा किहन कि आयु ना, आयु ना, लेकिन ये मानी ना, चली आई दादा। लड़िका न बच्चा, तबो का जनी का इनके झुनझुनी पकड़े रहत है, ले झोरा पहुँच जइहैं कूद के नैहरे। आवत ही है नानी, चली हम हियाँ से डोली जाई कहूँ, हे नहीं तो। का रे भौजी, हमका देखते कहाँ भागी है? ए भौजी, भौजी हो, अरे भौजी कहाँ भागी है, हम आइ गएन। माने एतना मिनहा केहे रहन बहिनी तुहका कि रहै दिया ना आवा, यही गर्मी में परेशान हुए, लेकिन तू मानिउ ना, चली आयु। अरे भौजी, हमार मन नाय लागत रहा तोन्हन के देखे बिना, आ तै कहत है का करे चली आयु। अलाव अपने पतोहियन का, ढेरकावन ओरकावन लइके निकरे, कहि दे तुहार बुआ आए हैं। आओ पतोहियन का बलाई, आए हउ तब बैठा। बलाओ भौजी अपने पतोहियन का, ये बतासा वतासा लाए ही वनहन की ताई, लड्डू वड्डू, ढूंढी ऊढ़ी बांध के लाए है, दइ दी लड़िकवै खाए। काई तू बतासा ढूंढी लइके चली परी हुआँ से, हमार लड़िका ढूंढी बतासा नाय खाते। अरे भौजी, हम घर से बनाए के लाही, बजारी से नाय खरीद के लाए हई। बलाओ बा लड़िके पइहें खइहें बड़े चाव से। अच्छा तू का मिनहा किहे रहन बहिनी कि रहइ दिया यही गर्मी में ना आवा, त का करे चली आयु झूठ है। जा भौजी, 5 साल होइ गा रहा, नैहरे के मुँह नाय देखे रहन। तोरे बेटउवन का, नतिये पतवन का, और पतोहियन का, तहिका, सबका मोहाई गई रहन। हम कहन चली देखि आई, सबका तिनची मिली आई, हमरो जियरा यान होइ जाए। अरे यही गर्मी में कौनो आफत आई रही ही, वही राखी बंधन वंधन का अउती हो, तुहूँ का जनी का झूठे झोरा लइके चली आयु। काव भवा भौजी, कुल टहली से छुट्टी पाए रहन, त हम कहन लावा अपने लड़िकन की ताई ढूंढी ऊढ़ी बान्हि ली, ढूंढी बान्हन बतासा लिहन, और कुल बान्हन छोरन, फिर लइके आवत है लड्डू वड्डू बान्हि के मुरही के। हम कहन लइ चली हमार भाई भतीजा सब खइहैं, हमका आशीषिहैं। जा बहिनी, तुहूँ का जनी का झूठे खर्चा करे लागिउ, हर्जा कइ के लड्डू वड्डू बनावे लागिउ। अरे इहे जवन पैसा तू लड्डू बतासा खर्चा किहु बहिनी, वही पैसा से तू अपन इलाज कराए लिहे होतू, कहूँ झराए फुकाए लिहे होतू, की जान भगवान तू का काठू लड़िका बच्चा दइउ देते। अरे ढूंढी बतासा लइके हमरे घरे आए है, एसे कवन तुहे फायदा होए? आधी उमर बीत गए, न तोहरे कौनो लड़का न बच्चा, तब का जनी का हरदम पहुँची रहत हू नैहरे। का करी रे भौजी, कौनो करमवा बाकी नाय लगायन, न कौनो मंदिर, न कौनो मस्जिद, न गुरुद्वारा, कौनो ऐस जगह नाय न जहाँ माथा न टेके होई, और कौनो ऐस अस्पताल नाय न भौजी कि जहाँ इलाज न कराए होई। लेकिन जब भगवान अखिया मून लिहे हैं हमरी ताई, उनका नाय देखात बा, हमका नाय दियत हैं औलाद भौजी, त काव करी? का अपने से त गढ़ी के डाई न लियब। अब अबहीं हमार उमर समय नाय बीति गवा भौजी, अगर भगवान का दियइन के होए त दियबै करिहैं कहियो। आ का भगवान मुँह देखइहैं? एतना दिन होइ गवा गवन बियाह भए, अबहीं एक्को ठो नाय सुनान, एक ठो कानी बिटियवो नाय भए तोहरे, आ का अब दे दइहैं भगवान? ये भौजी, त काहे हमरे लड़कन बच्चन के पीछे परी है? आय, नाय हुआ त हमरे नाही सही। आखिर हमरे भाई भतीजा त यहाँ भारा के जाला। दुनिया में हमरे भतीजा हैं, भतीजी हैं, तोरे नाती पोता हैं, तोरे सब, ये नहीं सब त हमार लड़का बच्चा हुए। हमरे ना यहाँ त नाही सही। दूसरे का पूत का पूत नाय कहा जात बहिनी, अपने नाय त सपने नाय, एका नाय जानी। काव करी रे भौजी, जब नाय भगवान हमका दियत है, करबै काव करी? दुनिया में बहुत मनई है, जे वैसन बा हमरी खान। ये कुल देख के हम संतोख किहे रही थी। हे बहिनी, हम तो कहत हई झूठे तू चली आयु, अब यही गर्मी में परेशाने होइ जाबू। अखई अब हमरे नाती पूता यहाँ यही चाय चाय किहे रही हैं, आ तू फिर बसिया मनई ना तोहरे लड़िकन बच्चा, आदत होबे न करे। एक काम करा बहिनी, जा लौटि जा, का करबू झूठे रुकि के? ए हमरी मैया, का रे भौजी, अबहीं हम दुआरी तक नाई नाघन, अ तक कहत है चली जाई। ए, हम तो सोचे रहन नैहरे जात हई, तो 4-6 दिन रहब, तिनची जीवान होए लड़कन बच्चन के साथे, तब वही लगे लौटब। अरे बुआ, तू कब आयु? तुहिन का हम यादव करत रहन बुआ, बड़े दिन पर अबकी देखानिउ। गोड़ धरत हई बुआ। रहा जिया, नीके रहा दुलहिन, भगवान तुहे लंबी उमर दिए, सदा सुहागन रहा। त बुआ कब आई हो? अरे दुलहिन, हमका त आए आधा घंटा होइ गवा। ए मोरी मैया, आधा घंटा से तू दुआरी अब खड़ी हउ बुआ, चला भीतरिया चला। ना घामे में पैदरे आवती हउ बुआ, थकी होबू, पियासी होबू, चला कुछ दाना पानी करा चला। हाँ, हाँ, दुलहिन चला। माई नाही त बड़ी बुआ वाली भई हई। ए घुघुटाई है, यहरी सुन। ए बुआ, तू चला भीतरिया, हम आवत हई। का आय अम्मा? माँ नानी, तू हमार अम्मा होई गए हउ, तू ही मलकिन होई गए हउ का? सोचत रहन कौनो खान वनका भगाई थी से, जैसे आही वैसे चली जाती, त ये घर मा लइके जाती है बड़े इज्जत से। अरे अम्मा, तुहूँ गजब बाटिउ, इतना साल के बाद बुआ आए हैं, त तू उनका यही दुआरिये पर से खदेर देबू? अरे चला उनका स्वागत सत्कार करा, कुछ नीक नीक बनाई खवाई। ए नानी, हमार अम्मा जिन बनी जा, हाँ। सुना, जौन बहुत लबलबानी हउ कि नीक नीक बनाई दी, नीक नीक खवाई दी, अब कहूँ जाए के पकौड़ी वकौड़ी न छाने लागियो, हाँ, नहीं हथवा तोहार तूर दियबै। जबले रहिहैं वै, तबले पूड़ी पकौड़ी कुछ न छानी, पहिले हम बताइ दियत हई। सुना, जाती हउ लइके ना, त वहीं डिब्बा में नून धरा बाटे, एक ढक्कन नून दइ दिहु, चाटी लइहैं। और ढक्कावा नून न होए, त एक चिम्मच नून धइ दिहु कटोरिया में, कह दिहू खाई लिया बुआ, खाए पानी पी लिया। हाँ। आही रे मोरी मैया, जाए अम्मा, तुहू गजब कहत हउ, नून दई के पानी पियाई बुआ का। और का उनकी ताई राजभोग और रबड़ी मलाई मंगाई धरे है, उनका खवाबू? ये अम्मा, दुई चार अक्षर पढ़े लिखे होतू ना, तो इतनी छोटी सोच ना रखतू। अच्छा, मने तू ज्यादा पढ़े लिख ले हो, हमसे ज्यादा होशियार होइ गए हो, आयु हमका ज्ञान दिए। जतना कहत हई वतना करा, आ ज्यादा दिमाग ना लगायो। बूढ़ा टूढ़ा नाही त अबे अपने नैहरे जाए, इनका भौजी इनका नून खवा के पानी पियावे, त इनका कैसे लागे? तब तो अपने खूब मिर्ची लागे। काली काली के बिटिहनी चली हईन हमका सिखावे। अरे बड़की दुलहिन, इतना अच्छा खाना बनाए रहू कि खाए के एकदम मन प्रसन्न होइ गवा। अरे बड़की दुलहिन, इतना अच्छा खाना बनाए रहू कि एकदम खाए के मन प्रसन्न होइ गवा। आखिर 5 साल के बाद नैहरे आए हो बुआ, त नीक नीक बनाए के खवाउब हमार फर्ज हुए ना। लेकिन कहो दुलहिन, तुम्हें कैसे पता चली कि हमका खीर बहुत पसंद बा? अरे बुआ, एका तो हम बहुत दिन से जानी थी। अच्छा, वैसे दुलहिन, एक बात तो बा, तोहरे हाथे में एकदम जादू बा, जादू। इतना अच्छा खाना बनाए रहू कि हम का बताई। अरे बुआ, तुहू का जनी का बखान करत हऊ। अब जै दिन रहबू बुआ, तै दिन हम तोहरी ताई बढ़िया बढ़िया आइटम बनाउब, खवाउब। हाँ, चाहे केउ तुहे पूछे, चाहे जिन पूछे, अबहीं हम हई तुहे पूछे के ताई। अब बूढ़ा के बाती के तू बुरा ना माना करा, भले तोहार भौजाई हुए बुआ, लेकिन जस तोहरे साथे करत हिन ना, हमका अच्छा नाय लागत। ये जाए दे दुलहिनिया, उ तो सदै के वैसे बाय। हमार माई दादा रहत रहे ना, तबउ वैसे करती रही। चुप, चुप, चुप्पे रहियो, ना उठाए के बहाई देब, थोधा होई जाबो। हाँ, नहीं तो कब्बे से त्या, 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 त्या लदाए हैं। हमार माई पता नाय कहाँ तली जाथिन, एका तितहिली थुअल के। मम्मी, ए मम्मी। का हुआ कल्लू बेटवा? हम लिया इनका पकड़ा, ना उठाए के बहाई देब, हाँ। तब्बे से त्याय, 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 त्याय तले हैं। अरे कल्लू भैया, ऐसे ना कहे के चाही। अच्छा हे लाओ, हमें दे। ए तू लिया, हमार कॉपी किताब कुल फाड़ डलाइन। हाँ, नॉन थोल के तली आवा तू हमले ला दे। त का करे कॉपी किताब के लगे लइके बैठा थे? कहन भैया तीन चीज दिया दिया खा बे हम आवत हई, त तू कॉपी किताब कुल फरुवाई डराया। तब हम कही थी त, जब हम पढ़ी त हमरे लगे अंता न बैठावा तला, तू ही त बैठा के तली आवा थी। हाँ, हमार किताब फाड़ डलाइन, तू उठल किताब खरीद के दियो। अच्छा ठीक बा, जा, जा बैठ के पढ़। ये हैया कटौर रोज किताब फारे रही है अपना, अब लगई है एका। अरे आ दुलहिनिया काहे के डांटा थे लड़िकवा का? अरे अब वो जानती ना, बड़ा दुखी बा उछिन्नी गाड़ा, बा अनुवादी करत है। उहे हम तोहार बिछौनवा लगावे लागेन, हम कहन, जाई बिछौनवा बिछाई दी बुआ खानवा खाए भए है, और उहे तीन चीज बैठा चली गए ओकरे लगा, अब तवन देखा कहत हूँ कि हमार कपिए फाड़ डराई। अब आई पिल्ली भर के बाटे ओकर किताब कापी फाड़े लागी बे। का बताई दुलहिन, यह कुल देखै के ताई, यह सुखा भोगै के ताई त हम आयन है 4 दिन का। हम कहन कि चली हमरे भैया भतीजा सब लड़का बच्चा सब हैं, हंसत खेलत हैं, हमहू तीन चीज वही जीवान का आई। लेकिन हमरे भौजी के मारा ना कौनो कौनो बतिया ऐसे बोल देथिन बहिनी, हमरे करेजवा में लाग जात है जाए के। अरे बुआ, मैं जवन कहा वैसे कहा दिया, एक काने सुना करा, एक काने निकार दिया करा। हाँ। अरे दुलहिनिया, तुअर बिटिया त बड़ी सुंदर बा, केहू के नजर ही न लागे। हे ला, तिनची खेलाई ली। हाँ, लिया बुआ, लिया, खेलाऊ तू ना है। आखिर तोहरे तो नाती पोता हुए। लिया बुआ, संभारी तिनची बढ़िया से। पतरिन हड्डी के बा, लेकिन बड़ी गंभीर बा। अरे हमार गुड़िया रानी, आ जा, आ जा, आ जा, आ जा। बुआ लगे आ जा, आ जा हमार बुच्चू। हे, खबरदार हमरे नतिनी का गल्ली होता। हे लावा हमें दिया। आए हैं बड़ी बिटिया खेलावे वाली। अरे इतना खेलावे शौक बा त दो चार ठौरे पैदा कइ लिया। अरे अपना तो एक पैदा ना कियो, का दूसरे के लड़का खेलाए के जीवान करती है? तुम्हें भगवान लड़का बच्चा ना दिया है त का हमरे नतियन पतवन पर नजर गड़ावे आए है? अरे भौजी, ई का कहत है? यही के मारा कहत रहन है कि हमरे घरे आवा ना। आइ गई त कहूँ बैठी नाहीं पावतिन जगह से, लुबुर लुबुर केहे रही है, कहूँ नाती पूता हमार खेलावे लगी है, कहूँ कुछ करे लगी है। अरे जैसे अपना भागी हो वैसे सोचत हो हमरे नाती पूता के ऊपर तोहार काली साया परी जाए। करे भौजी, कौनो हम जादूगरनी हुई कि हम टोना टोकटा जानी थी कि जवन तोरे नतियन पतवन के ऊपर जादू टोना कई देबे। आ तोर कौनो भरोसा बा? न लड़का न बच्चा, आए के हमरो लड़कन बच्चन के जिया भारू कई दे। जा भौजी, ऐसे कहबू अब तू? और का कही तुहका, इहे कुल सुने लायक है। जनम जनम के बाझिन, अरे तू तो खुदे अभागिन है। का करे अवइन लागी हुई, यही मारा तुहे मिनहा खातिरन हमरे घरे ना आवा। जा अम्मा, यही से तुमका कहे चाही बुआ का? अरे जैसे तोहरे बिटिया के नैहर हुए, वैसे एनहु के तो नैहर हुए। अपने बिटिया के तो नाय कब ऐसे कही हूँ। और जब से बुआ आए हैं, तब से हरदम बुआ के जीव का लागी रहत हू, हरदम ताना मारा करत हू। हाँ, तो हमार बिटिया इनकी खान बाझिन नाई ना, अभागिन नाई ना। हाँ, ओकरे तो भगवान दू दू लड़िका, बिटिया बेटवा कुल देहे हैं। का रे भौजी, हमार देवरान जेठान ताना मारे, हमार सास ताना मारे, हमरे ससुरारी वाले ताना मारे, तब तो हम सोची थी कि हाँ चला कौनो बात नाई ना, ये सब तो होबे करे ताना मारे वाले। लेकिन भौजी, तै हमार भौजाई होई के हमका इतना इतना ताना मारत है, वही लायक तू हइया है, ताना सुने लायक है। हाँ, जब जानते हो हमरे लड़िका बच्चा नाई है, हमें भगवान कुछ नाई देहे हैं, त का करे अवइन लागत हू मुँह उठाए के हरदम नैहरे दौरी पहुँची रहत ही। जा अम्मा, यस तोहरे आँखी पानी मरि गवा बाटे। बतावा ले, 5 साल के बाद बुआ आए हैं, वो 4-6 दिन की ताई कहिन चली जीव आन के आई, तो तू उनके जीव का लाग गए है। अरे का नाई ना मन के, धन नाई ना कि दौलत नाई ना कि घर दुआर नाई ना कि परानी नाई ना, सब कुछ तो भगवान देहे हैं। बस खाली यह एक कमी तो बा कि लड़िका बच्चा नाई हुआ था है। वो कौनो उमर समय ना बीत गए बबुआ के, भगवान चाहिए तो अबहिं दइ देइहैं। दइ नाई कुल देइहैं। अरे जब इतना साल होइगा अबहिं तक नाई दीन भगवान तब कब दइ देइहैं? 50 दाईं कहन कि लड़िकन बच्चन का हरदम कठरी बंद किहे रहा कर, जब ले ई बाटे, एकर काली साया परे ना पावे, लेकिन एहन मनबे नाई करती। लिया नानी खेलबू गेदहरा, लुआठ खेलाए लिया। जा बूढ़ा तोहार सत्यानाश हुए। देखत है रे बड़की दुलहिनिया, देखत है हमार भौजी कैसे करती है हमरे साथे। जाए दिया बुआ, संतोख करा, भगवान के ऊपर भरोसा रखा, जे जैसे करे ना वैसे भरे। का बताई दुलहिन, सोचे रहन चलत है नैहरे, 4-6 दिन रहबे, आपन जीवान करबे, लेकिन बहिनी हमरे भौजाई ये समय ताना मारत हुए हमका, ये मन कहत बा बहिनी कि हम आजे चली जाई। नाही बुआ, 5 साल के बाद आयु हयु, त कम से कम 5-6 दिन त रहबे करबू। अब तुरंते आयु, तुरंते चली जाबू, कौनो बात ही भाई? ए बुआ, बूढ़ा चाहे जवन कहत हुए ना, उनका वैसे कहे दिया, जानियो। और सुना, जबले हम हई बुआ, हियाँ तुहे कौनो चीज की तकलीफ ना होए देब। तोहरे खाना पीना के, ओढ़ना बिछौना के, सब चीज के हम ख्याल रखब, तोहार सेवा करबे। अब बुआ जै रोज तोहार रहे के मन कहे तै रोज रहियो, ओकरे बाद जब जाए के मन कहे तो हम तोहार मंगाए दिया काठू साड़ी वाड़ी बढ़िया, ओकरे बाद अच्छे से तोहार बर विदाई करब। तोहरे मुँहे पे जान लिया दुलहिन हम रुक जात हई, और हमार भौजाई जौन जौन बोली मारत है ना, हमार रुके के नाय मन कहत। कुछ नाय बुआ, तू रहा अच्छे से और हमन का देख लिया। ठीक बा बहिनी, 2 रोज रुक जात हई, 2 रोज के बाद तब जाब। अच्छा, ई बतावा बड़की दुलहिन, जब से हम आए हई तब से तुहिन के देखत हई, छोटकी पतोहिया नाय ना का हमरे भौजी के? बाटी तो बुआ, वही घरइन में तो हरदम घुसरी रहत है। हाँ, तो बहिनी खाना वाना नाय बनावत क्या? खाना नाय, तू तो कहबू पानी बनावत है बुआ, हमही तो बनाई थी। अब बहिनी सुनत हई 5-6 महीना होई गवा के बियाह भए, अबहिन खाना वाना नाय बनावत। कुछ नाय बुआ, एक दिन कहियो बनाई दिया थे ना, तो तुरंते खटिया पकड़ लिया थे, 6 महीना उठबे नाय करत खटिए पर से। अरे मोरी बहिनी, हे बुआ जानत है, खाली करइन की ताई बीमार रहत है। अब्बे जैसे खाना बनी हुए ना, तैसे चट्टा आए परस ले, अब परस के लेके चली जाए कोठरी में, मसक के बैठ ही जाए। हाँ, ई दशा देखा बहिनी, करे के ताई बीमार रहत हिन, खाए के ताई ना बीमार रहत हिन। हाँ बुआ, उहै दशा बा, हमइन घरहूँ करी, हमइन बहरहूँ करी। चला बहिनी, कौनो बात ना, ना बहिनी, नई नई हईन, कुछ दिन सिखाई दिया, ओकरे बाद करबै करें की जान। करे चाहे ना करे बुआ, अब हमें जौन करे के रहत तौन हम कइ ली थी। जब बूढ़े कुछ ना बोलतीन तो हम का करे बोली, है नहीं तो। हाँ, सही कहत या दुलहिन, बोलबू तो झगड़े हुए। अच्छा हे दुलहिन, आए है तो जाई मिल ली तिनची, नहीं तो कहे कि आई रही बुआ हमसे मिलबो नाई की। हाँ जा बुआ जा, देखा मिल आवा, हम जाई बर्तन वर्तन मांजे ली। हाँ जा तू मांजा मांजा बहिनी, हम जाते मिल आवा। ए दुलहिन, एक जनी हमरे नंदी आई हईन। हाँ, बड़ी अभागी हईन, जनम जनम के बाझिन हईन। तो दुलहिन जबले वहीं रही हैं, तबले तू कमरा मा से निकरियो ना। बाई चांस अगर तोहरे कमरा मा आई गई ना, तो उनके लगे एकदम हिरकियो जिन। नहीं कहा लबर लबर गोड़ धराई लागी, चली भेंटाई लागी। ठीक बा अम्मा। हाँ, दूरी रहियो, एकदम तिनचा उनके लगे जाइयो ना, उनका परछाई तोहरे ऊपर पड़े के नाई चाही, ना कवन पता उनका असरिया तोहरे ऊपर चली जाए। ठीक बा अम्मा। हाँ, यही मारे हम कहे चली बताई दी। अब हम जात हई, ध्यान रखे रहियो। हाँ, हाँ अम्मा, हम ध्यान रखे रहा। अरे, हमरे भौजी के छोटकी पतोहिया बड़ी सुंदरी बा। और कहा दुलहिन भले हयू? आवा दुलहिन भेंट लिया जाए, आवा। हे, के हुआ तू? कहाँ से आवत यहाँ? वहीं रहे, हमरे लगे आऊ जिन, बताइ देत हई, हाँ। अरे दुलहिनिया चीन्हत नाई है का? अरे बहिनी तोहार बुआ हुआ ही हम, तोहार बुआ, तोहरे बूढ़ा का नंदी। नंदी हुआ चाहे फंदी हुआ, हमसे ना मतलब बा। हमरे लगे आऊ जिन, बताइ देत हई, हाँ। अरे दुलहिनिया हम तोहार बुआ हुआ ही रे। बुआ ना टुआ, कह दिया ना हमरे लगे ना आयु। पता ना नाय कहाँ से आइ जात ही एक एक जनी, वैसे गंधाती है तनी दूर से। आही रे मोरी मैया, अबहीं की है बहिनी लक्स साबुन से नहाए का आवत हई, महर महर महकत बा हमार देहिया, तू कहत है गंधात हई। महकत नाय कुल है, शरम ये गए से गंधात है। चले जाए हमरे लगे। बहिनी तू तो जैसे मनई ना चिन्ह, तू मनई में रहबई ना करती हो। मनई तू है गंधात है। ए मोरी माई हो, कूद के वहाँ पर चढ़ी गए। हाँ, हाँ, चलिन जा, हमरे लगे आवा जिन, हमसे केहू से मिले उले के नाय ना। अरे छोटका, इतना का उछरती है? बुआ हुआ अपने सबके। उतर के मिल लिया, गोड़ वोड़ धई लिया। ए दीदी, तुहे गोड़ मूड़ धरे के बा ना, तो ही जा धरा, हमका ज्यादा ज्ञान न दिया। अरे हमारी मैया हो, यतना घमंड है इनके। अरे कम से कम नाते बाते की इज्जत कइ लिया करा। कवन इज्जत पिज्जत? बड़ी इज्जतदार है, इनका इज्जत करे। सही तो कहत बे हमार पतोहिया। का जानी कहाँ का बाझिन या भागिन आए के हियाँ हमरे घरे उधम मचाए हैं। अरे जब भगवान लड़का बच्चा ना दिया था इनका, तो इनका अपने घरे दुआरे ना रहे के चाही। आए हैं हमारा घरे, जने हमारा घर का पता है सब बाझिन होई जाए। बस कर भौजी, बस कर। जब से हम आए हैं तब से त ताना मार मार ना हमार पेट भर दिया था। काल ही से तोहार बहुत ताना सुनेन, लेकिन अब हमरे बर्दाश्त ना हुआ बा भौजी। अरे हम ना जानत रहन कि तू इतना हमरे जीव का नरक कई देबू, ना हम आइन ना होइत। ऐसे हम 5 साल ना आयन है, हम तो सोचत रहन है कि जबले हमरे नैहरे केवाने ना आए तबले ना अउबे, लेकिन तू ऐसा रही ना कि एक ठो फोनवा तक ना करी कहियो कि हमार हालो चाल ले लिया। वो तो हम अपने जबरदस्ती चली आयन मोहन, तोहरे सबके मोहन कि जाए देख सुनिया ये अपन भैया भतीजा। लेकिन हम जानत होई थी ना, इतना तोहरे घमंड बाटे, इतना तू घमंड में चूरी है, तो हम अउबे न किहे होई। हाँ, हाँ, जा बझिनिया जा, के तुहका बलउबे किही से, आइ गई हिया। जैसे आए रहन भौजी वैसे चली जात है। हाँ, तोहार मूड़ ना गरुआए। अरे भगवान हमका ना दिया था बाल बच्चा, एमा हमार कवन गलती बा? अरे भगवान जब अखिया मूंद लिए हैं हमारी ताए, का जानी कहाँ लुकाए के बैठी गए हैं। कौनो दुश्मनी बा हमसे भगवान का, लेकिन जब ना हमारे लड़का बच्चा हुआ था तो का करी? अरे तोहर करमवई नाहीं ठीक बा, त कहाँ से लड़िका बच्चा होइहैं? ठीक है बा भौजी, हमार करम ठीक नाहीं रहा, हमरे नाहीं लड़िका बच्चा भए। भगवान करे तोहर करम ठीक बा, तोहर लड़िका बच्चा सुखी रहे। अरे हमरे घरे काम नाहीं ना, खाए के नाहीं ना, कि पहिरे के नाहीं ना, कि ओढ़े के नाहीं ना, वो तो हम अपने मर्जी से चली आए रहन है, लेकिन अब कान पकड़त ही तोहरे दुआरी आउब ना हम। जा अम्मा, ई तू ठीक नाहीं किहो, तोरी जाति बुआ रिसिया के चली गई। हे गुगुट्टा, चलिन जायो, ज्यादा हमका ज्ञान ना दी। जा बुढ़ंचा, तुहका तो समझाउबो बेकार बा। 5 साल बाद। कहो दुलहिन, काव कहिन डॉक्टर? ए अम्मा, डॉक्टर कहिन कि अब पूरी जिंदगी तू महतारी ना बनी पउबू। अरे अम्मा, अब पूरी जिंदगी हम लड़िका बच्चा हमरे ना होइहैं अम्मा। जिन रोवा दुलहिन, जिन रोवा। का करबू, जवन करमवा किस्मतिया में होए, उहे मिले। यही के मारा कहत रहन तोहरे सब जनी का कि वकै कुलच्छिनिया बझिनिया के साया न परे दिया अपने ऊपर, लेकिन तू सब जनी मानिउ नाय, उहे करे आई रही ही। अरे उहे कौनो जादू टोना कइके चली गए, तबे तोहरे लड़िका नाय हुआ था। सही कहत है अम्मा, ओनही बुआ जादू टोना कइके गइन ही, तबे तो हमरे लड़िका नाय हुआ था है। हाँ, जैसे अपना बाझिन बाटे, वैसे तुहू के बाझिन कइके चली गए। यही के मारा कहत रहन, डैनी हमरे घरे ना आवे, लेकिन आए काव गए, हमार बर्बाद कइके चली गए। अरे जा बूढ़ा, भगवानो तिनची डेरा, नाहीं तुहका नरकवो में ना जगह मिले। अरे बुआ कुछ नाहीं किहे हैं, तोहरे सब जनी त अपने करम का दंड भोगती है। बहुत तू गुगुट्टा हो, ओकरे बझिनिया के वारी से बोला थी। जैसे ऊ बझिनिया जिंदगी बाझिन रही, वैसे मारिस हमरे पतोहिया के बाझिन कइके चली गए। ओकर साया पड़ गया हमरे पतोहू के ऊपर। अरे बूढ़ा, बुआ काला साया नाय परा बा, काला साया तोहार परा बा तोहरे पतोहिया के ऊपर। बुआ बाझिन नाय हई। अरे बुआ त जुड़ुआ बेटवा भवाया है, जुड़ुआ बेटवा उनका दई दीन भगवान। वही है फोन किया रही बुआ हमरे लगे, आज 11 दिन का होइ गए उनके लड़के, अब बिहान बरही करत है धूमधाम से, अपने कुल घरन का बलाए हैं। जेका जिंदगी ताना मारी बाझिन कहियो, उनके तो दुई ठू होइ गए। अब तू अपने पतोहिया के झंख। एक मारा कहत रहन अम्मा, ज्यादा ताना मेहना जिन मारा बुआ का, भगवान के घरे दियर बा, अंधियरी नाई ना। लिया, दूसरे ताई गड़हा खोदत रही, अब तू ही गड़हा में गिरा। सही कहे रे बड़की दुलहिनिया, अपने नंद का हम बहुत ताना मारे हई, बहुत उनका सरापे हई। आज वही का दंड हमरे पतोहिया के मिलत बा। सही बात बा बहिनी, केहू के ताना मेहना नाय मारे के चाही। जवन नसीब मा रहत है भगवान खुदे दिया थी। जानत है बहिनी, ये नहीं मेहररुए जवन है, मेहररुअन के जीव का काल होई जात हिन। मनसेधुए तबो भले यहाँ बहिनी, कम से कम ताना मेहना त नाय मारते। लेकिन ये मेहररुए बहिनी, मेहररुए के जीना दुश्वार कई दिया थी। का बताई बहिनी, गलती त हम बहुत बड़ी किहे हई, लेकिन जवन गलती हम किहन, उ गलती तोहरे सब जनी न करत जायु। काहे से बहिनी, हम तो इहे चाही थी, जवन हम आज भोगत हई, उ तोहरे सब ना भोगा। बाकी भैया बहिनी लोग, वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब जरूर करत जाया।